अरे देखो, हम नीकी लागित कि नहीं? आज खूब सजाई बजाई गयन है। आज तुमका पता है दीदी, आपन दांत ऐसा चमकान है, लगल लगरी के, लगल लगरी के। हम कहन बियाह हुआ त हमार दांत कस के चमके जौने। हाँ? अरे दीदी नाही, भौजी आही, जैसे हम भौजी, जैसे हमरी दीदी भौजी लागे। हमारी पतोहिया बड़ी नीक लागत सजे बजे। कहे हो बनवारी के अम्मा? अरे जहिके हल्दी का रंग चढ़त है, वो सबे चमकी जात है, नीक लागत है। ओके लगन है तो वो तो नीक लगबे करी। अरे चलो पतोहिया मटका होरी, अरे कुछ गाय बजाय लिया सूखे सूखे, ओके बिचारी के हल्दी लगाए रहू। अरे आज गावे दुल्हनियऊ, जहिके नाम से हरदी लागी रही। गा बच्ची, सुंदरी देवी, तुमका गावे के चाही, गाओ तो तिनिक गाना वाना तो सुनाई दियो। हमरे टोला मोहल्ला में बियाह करके आई रही। हाँ, हाँ, सही बात है, आज सुंदरी देवी के गावे के चाही। अरे नाव न लियो भाई, अब देवरानी तुम्हार पंचन के बने वाली है, नाव न लियो। अरे अम्मा, बने वाली अबे बनी थोड़े है देवरानी, जही बन जाई जौने रोज वही रोज अपन न लियावे नाव। गाय दियो बच्ची नंद, आज तुमहिन गाय के सुनाई दियो गौनई। आ नहीं त फिर सुंदरी देवी के भौजाई सुनावे। अरे दीदी तुमहू जौन, तुमसे बढ़िया हम कहाँ सुनाई पाइत है। चलो सुनावे सुंदरी देवी से कहि दियो। अरे दीदी, ये नथुनी लिहे बैठिन, सोचे नहीं का नाके मइहाँ लगाई दीन जाते ते, नहीं तो अपन जौन है कि शोभा देते। अरे पहिराए ओढ़ाए बाद में तना बहुत सज बज लिहिन। तिनी गौनई भजनई सुनाओ तन मन लागे हरदी छोपे में। कस के लगाई दिहा जौने दुल्हनी में थोड़ा और निखरी आवे, निखार आ जाए। अरे वही के टेंशन ना लियो, हम खूब फेशियल वेशियल कराए हैं ना, हाँ, ब्लीचिंग कराए हैं ब्यूटी पार्लरवा मइहाँ, जौने हम बारात के रोज चमकी, अब्बे ना रंग हमार निखरी, बारात के रोज एकदम उजरी होई जाबे। ब्यूटी पार्लरवा वाली कहिस रहे कि 3 दिन बाद ही निखार आई तुम्हार। हाँ? अरे बनवारी के अम्मा, अरे हमार बहुरिया बड़ी समझदार है, पढ़े लिखे हो, ब्यूटी पार्लरवा मइहाँ गए रहे देखो, फेशियल वेशियल करवावे। हम पंचन का जमाने में सब कुल जनते ही नहीं रहे ना। अरे जमाने में जनते का, तब ब्यूटी पार्लर चलत कहाँ रहा, अब मादा चले लाग ब्यूटी पार्लर। हाँ, ई तो है। पहले हमरे पंचन के जमाने में बियाह होत रहे, ते हरदी लगाए लगाए, बुकवा लगाए लगाए, एक महीना पहिले से रंग सफाई जात रहा। अब तो ब्यूटी पार्लरवा चले जाते, काम होइगा 2 दिन में। अरे गा सुंदरी देवी, आज तोहरे गाना सुनबे हरदी वाले दिन। हाँ, देखी तो हमार देवरानी बने वाली हो, हमें पंचन के मुकाबले हव कि नहीं हव? अरे गाय दियो बच्ची, का चरौरी करवाऊ तू, हमार बेइज्जती न करवाओ, नहीं यहाँ कहिहैं कि गुटका का नंदा का कुछ होता ही नहीं। हाँ, गाओ बच्ची सुंदरी देवी, गाओ तो। अरे सुनाई दियो बच्ची, चरौरी न करवाओ, हमहू पंचे तो सुन ले तोहार गाना। अच्छा चलो, अतना तुम पंचे चरौरी करतो तो सुनाए देइत, नहीं तो हम तो सोचे न है कि हम अपने खाली जौन है दुल्हा कहिया सुनौबे, जब जाबे अपने ससुरे तो। ओ देखो, मने सुखिया भैया का सुनइहैं, हमका पंचन का ना सुनइहैं हो। अरे बच्ची सुनाए दिया सुखे भैया का, वही रात का बियाहे वाली का। हम पंचन का आज सुनाई दिया, तुम्हारी जेठानी आहिन, तुम्हारी सास बैठी, तुम्हारी पितिया सास बैठी, हम पंचन का कही सुनाई हो। हम सोचेन रहे जब पहिला गाना सुनौबे त उन्हिन का सुनौबे, मने तुम्हरे देवर का, नहीं तो हमार जौन है बचन जौन है टूटी जाई, हम बचन लिहे रहन, अब बाद में तुमका पंचन का सुनाई त। अरे सुनाई दिया, मारी बचन लिहे हैं। अच्छा चला ठीक है, तना कहतू है तुम पंचे त ला सुनाइन देइत है। अपने बचन टूरे का परे चाहे, मुदा ई ना सोचे कि हमका गाना नहीं आवत, ई खातिन सुनाए रहन। काहे कि हियाँ हमरी सासो बैठी, जेठनियो सबे जनी बैठी, कहूँ ई ना सोच लिए कि इनका गौनई नहीं आवती। चला बहिनी, इही बहाने सुने का त मिली। हाँ, उ तो हइये है भाई, ना सुनइहा त उहे सोचबे करब कि ई कमाने दुल्हनिया का कुछ अउते जात नहीं ना। चलो अच्छा सुनाएन देइत है। अरे मैं हूँ दुल्हन सुंदरी देवी, अरे मैं हूँ दुल्हन सुंदरी देवी, सबको सबक सिखाई दूंगी। मैं हूँ दुल्हन सुंदरी देवी, सबको सबक सिखाई दूंगी। हाँ? अरे सासू से अपने झाड़ू पोछा, ससुर से बर्तन मंजा, सासू से अपने झाड़ू पोछा, ससुर से बर्तन मंजाए लूंगी। अरे मैं हूँ बहू हर सुंदरी देवी, सबको सबक सिखाए दूंगी। मैं हूँ बहू हर सुंदरी देवी। ई कौनी गौनई है बच्ची? कहूँ अस ना हुआ सही मइहाँ दुलहिनिया इही बिति करे लागे। हमरे तो बड़ा धुकुर धुकुर जिउ करत हवे। का करी बनवरिया का अम्मा? अरे घबराओ ना चहरखाइन, का पता वा गौनई गावत हुए खाली, यस थोरे करी। अरे नंद से अपने रोटी बेलवउबे, हाँ, नंद से अपने रोटी बेलवउबे, अरे नंदोई से पानी भरवाए लूंगी, अरे नंदोई से पानी भरवाए लूंगी। अरे मैं हूँ बहू हरी नई नवेली, मैं हूँ बहू हरी नई नवेली। अरे सबको सबक सिखाए दूंगी, मैं हूँ दुलहिन सुंदरी देवी, सबको सबक सिखाए दूंगी। या बहिनी भैया बाबू लोग, अरे झरखाइन काकी तो डेराइन गई, अतनी समय उनके समझो सिट्टी पिट्टी गुम। उ डेराती कहूँ यस ना हुए दुलहिनिया सहिन में इही बिति करे लागे अपने ससुरिया में। हाँ, हमरे घरे आए के। अब बहिनी चाहे जे कहू हुए, इही बिति दुलहिनिया पहली बार गाना गाई, तब बहिनी सबई कहू घबरा जाई। हाँ। अरे भौजी लोग बताओ, हमार गौनई कौनी बिति लागी, बतायो नहीं। अरे बहु मस्त लागी तुम्हार गौनई, इतनी अच्छी गौनई तो हम पहली बार सुना। तो भैया बाबू बहिनी हमारे आप लोग बतायो, गाना कैसा लाग हमरी सुंदरी देवी कइहाँ, और कतना एंजॉय करे हो आप लोग। आज हल्दी रसम रही है हमरे सुखे भैया के, दुलहिन के सुखे भैया के, तो आप लोग आशीर्वाद जरूर दे दियो। और हाँ, सब हमरे यूट्यूब फैमिली का नेवता है, सब लोग आयो जरूर। और ठीक है भैया बाबू बहिनी हो रे। और हाँ, हमरे नए दर्शक जुड़े रहे हैं, देखो नाम बताई था फलानिया का। हाँ, तो वही फलानिया बहिनी का नाम है संगीता, आकाश की मम्मी। लेकिन ना, हमारा नाम नहीं लेती ललिका जिज्जी। तो वो संगीता आकाश की मम्मी है, तो आपका बहुत बहुत दिल से धन्यवाद वीडियो देखे के लिए। हमरी ई वीडियो कैसी लागी जरूर बतायो, संगीता आकाश की मम्मी जी। नेक्स्ट कमेंट करी ना है हमरे फलाने। हाँ, तो हमरी बहिनी आई है भी, उ लिखिन ना है शिवी चौहान रायबरेली से, हमरे जिला से हैं, तो लिखिन ना है बहुत अच्छा लागत आपका वीडियो। तो शिवी चौहान बहिनी आपका बहुत बहुत दिल से धन्यवाद। हल्दी रसम में आप लोगन का शामिल हुए के लिए भी बहुत बहुत दिल से धन्यवाद। हमरी झरखाइन चाची कइहाँ तो हालत होइगा खराब सुंदरी देवी का गाना सुन के। बाकी आपो लोग बताओ कैसा गाना लाग। सभी हमरी यूट्यूब फैमिली का बहुत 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 दिल से बिग वाला धन्यवाद। तो सब लोग नेवता खाए जरूर आयो, डेट फिक्स हुए वाली है शादी के, तो जब फिक्स हो जाए तो आप लोगन का नेवता दे दिया भाई, आप लोग जरूर आयो। तो तब तक के लिए राम राम, टाटा, प्रणाम, नमस्ते, बाय बाय, गुड बाय।